पानी? हमार हाल चाल ना पूछो जीजा, हमरे जिंदगी मा तो साल का 12 महीना दुखे लिखा है। अच्छा छोड़ो ई कुल्ले बात, कहियो आतो टहर घूम जातो। आवे वे नाई मन करत है तोहार। ऐसा तू कहत भर हो, जब फोन लगाई था तब तू कहबो कि आइब, आइब, ठंडी में आइब, ठंडी में आइब। का जानी कै ठंडी बीत गए, अभी तकले तू नाई आयो। का जीजा, तू मजाक करत हो भला भइल? हाँ, नहीं कै। नहीं जीजा, कहाँ पुइरा उइरा का बिछौना कह बिछावत है ठंडी में, उ सब जमाना गयो। लीटर चलत है जीजा, ठंडी में सब ले ले उहे तापत है। रजइया में डार डार मनइया तापत है, और तो ढेर है। हाँ, तब का, ना देखे हो का? जा दादा, तू कौने जमाना में रहत हो, नाई देखे हो। अरे हमारे जीजी ली लीटर नाई है, हीटर है। हे दखिनहा जीजी, उन्हें ना बताओ, यह धरती पर जीजी से होशियार केहू है? चुप जाओ, ना बोलो कुछ। हौ गनवा नाई सुने हो का जीजा? यही जाड़ा में, यही जाड़ा में जीजा ले आई दा लीटर, यही जाड़ा में। हमार जीजा जनता ना है लीटर, तो हम का कही ले आवे के। अच्छा जीजा ठीक है, रखो फोनवा, फिर कहियो बतुआबे। हाँ, जात ही तनी खाना वाना बनवाई, ठीक बा? हाँ तो दीदी, देखे नाई रहियो, काल हुआ ओकर भतार काटी के नौटंकी। ई भतार काटी सुस्कहिया बुढ़िया, बनवारी का मुँह देख के नाई आए ही, बियवा देख के आए ही, जानियो दीदी। तोहरे संगरी ऐसन काहे करत ही भतार काटी? चली जाए यहाँ से, बनावे खिवावे के ना पड़े। अरे तो मोटका भौजी, अभिन वो हमें जानत कहाँ हिन भतार काटो, हमरे संगरी अस अस करत हिन ना। अब देखा तू हम का करबा उनके संगरी। अरे दीदी, ओकर नाई केहू कुछ कई पाई, वह बड़ी चालबाज ही। हौ खिसवा नाई सुने हू, बाप एक नंबरी तो बेटा 10 नंबरी, वही मेर के ही वह है। दीदी, जहाँ तू चलबी डाले डाले, उ चली पाते पाते। अच्छा ठीक है मोटका भौजी, तू बिहान से देखो हम उनके का करत है। हम ना उनके भगाई दीहिन है घर से, तो हमार नाम बदलती हो। अरे दीदी, उ त कहे त हमहू रोज कही था इहे बतिया, लेकिन कई नाई ना पाई था कुछु। दखिनही देख जिज्जी के, चढ़ावत बजावत हिन। ये ललका जिज्जी, हऊ कहानिया नाई पढ़े रहली का बचपन में? एक लकड़िया रहा तो तूर दिहे रहा बड़े आसानी से, और जब पाँच छह लकड़ी रहा इकट्ठा तो कहाँ तूर पाए रहा? तू है काम जिज्जी करत हिन, समझियो? ये ददाई हो ददाई, यह कवन पूरी पकत है चारों जनी में? को सुनाते ना यह बतिया का कुल बोलत हिन। हे, ई का ये ललका चच्चा, ई काहे रोवे लागिन? हे बहिनी, नहीं का? हे? अरे भौजी, का बताई हम, हमार माई हमें भुला गइल बा अइसन। ई नइका के चक्कर में रहत ही दिन भर, और नाई केहू लौकत है ओके। हमरे बिटियावा के हो, नाई देत कब्बो 10 रुपया, अब वैसे ही देत रही। जब से यह आए हिन, सिर्फ ओनही देखत ही, और नाई केहू लौकत है। ई चारों मिला बैठ के का बतियावत हिन? अरे मम्मी जी, वह हमहू सुनत ही, नाई सुनात है एको बतिया। न रो दीदी, न रो। ई भतार काटी जब चल जाई न घर से, जौन बाई हमार सौतिनिया, तब सब पहिले ऐसे होई जाई। बूढ़ो होई जाई है, बनवरियो होई जाई है। अरे मोटका भौजी, एकदम बदल गइल हमार माई हो, एकदम ऐसा नाई रहे पहिले। दिन भर नइका नइका रटले रहेले और नाई केहू के नामे आवत ओकरे जुबान परे। कि हमरे बिटियावा के दिन भर पुकारे, बोलावे, तो दिना भर में एक्को बेर नाई ओके बोलावत होई, ना एक्को मोहात होई, ना कुछ देले। ई का बात है? दोनों जनी गले मिलत हिन। पोछ लो आंसू, न रो, चुप जाओ। मम्मी जी, कुछ सुनात है? नाई हो, नइका नाई कुछ सुनात है दादा, ई का कुल बतियावत हिन मुनुन मुनुन।